मुंदरी जमुना किनारे, हेरान मोर मुंदरी, हेरान मोर मुंदरी जमुना किनारे, हेरान मोर मुंदरी। पहिला ही जाल ससुर जी फियकई, अरे पहिला ही जाल ससुर जी फियकई, तबौ न मिलई मुनरी यमुना किनारे, तबौ न मिलई मुनरी, तबौ न मिलई मुनरी जमुना किनारे, तबौ न मिलई मुनरी। गौनई गावत यहाँ दुनो जनी कि लीपत यहाँ? भिनौखा से लीपना डारे हैं दुनो जनी। अब तक हमें लीपे के होत त का जानी केतना लीपि डराए होइत। हाली हाली लीप लाप के छुट्टी करा। टाइम पास करती हैं हियाँ। आहि रे मोरी मैया, ये बूढ़ा तो एकदम मारे हैं नाक में दम मकाई देहे हैं। देखती है जीजी, एतना हाली हाली लीपा जात बा, तब बुढ़ंचा कहती है कि अबहिं लीपिन नाई भइउ। नीन भर के कोठरी हुए तो लीपी लापी लिए, एतना बड़ा घर तीन तीन देर में लीपी उठत भला। अच्छा चुपाई मारे दखिनही, हाली हाली लीपू, नहीं बे बूढ़ा अइहैं फिर चिल्लइहैं। लाओ दखिनही पकड़ाओ हाली हाली कंडिया, भिटहुरवा खड़ियाई। जरा जाए घामे नाई नीक के हुअत बाटे, कहूँ कंडी पाथे गल्ली नाई रहि गई। अरे जीजी वैसे खड़ियाई दिया, हवा बयार लागे झुरावा करे धीरे धीरे। हाँ बहिनी उहे करइन का बाटे, तब के जब नीक के घामा होए लागे तब अपने झुराए जाए। बाबा बोवै चौरैया पीपरा तरे, बाबा बोवै चौरैया पीपरा तरे, बाबा बोवै चौरैया पीपरा तरे, बूढ़ा काटै चौरैया पीपरा तरे, बूढ़ा काटै चौरैया पीपरा तरे। भतार काटिउ, चौरैया बोआवत यहाँ बाबा से कि भिटहुर खड़ियावत यहाँ। अरे मोरी बहिनी, यहूँ पहुँच गई बूढ़ा। मोटका, 2 महीना होएगा कंडी पाथत, अबहीं एक्को भिटहुर तोहरे सब जनी तैयार नाई भवा। अरे जब तेरत से कंडिया न पाथी जाए त का भिटहुर तैयार होए? लुआठ, हमरे सब रहती रहन है त एक्के महीना में एक भिटहुर तैयार कइ लेती रहन। अउर तब एक्के ठो भैंसियो रहती रही, एक भैंसी रहे, दुइ ठो बैला, ऐसे ज्यादा गोरू नाई रहत रहे। अउर यही सही थी तो दुइ दुइ ठो भैंसी यहाँ है, दुइ दुइ ठो बैला यहाँ है, एक पड़िया, एक पड़वा, एतना चौवा यहाँ है घर में, तबो नाई तोहरे सबका भिटहुर पूर भवा। हाली हाली कंडी खड़ियावा, अब गोबर पाथी डरावा मिल के दुनो जनी। अब कहाँ गई जुल्फाहा? जुल्फाहा के नाय पता रहत कहूँ। अरे हमरे सब का जानी अम्मा, जेका ज्यादा मानत हुआ का तू जानबू कि हमरे सब जानब? हाँ, वनका ज्यादा मानी थी, तोहरे दुनो जनी के जहर दे दी थी हम, जहर। जहर देती नहीं बूढ़ा, जौन बोली बोल दिया थू कि सुनते भर में दइहे भरे में जहर होई जाए। काव कहत है रे मोटकी, काव कहत है? कुछ ना अम्मा, हम कुछ ना कहत है। भतार काटिउ नाही तो बहुत मन बड़ होई गए है दुनो जनी। ओहो अम्मा, ई बतावा, हमहू जिज्जी दुनो जनी एतना टहल करी थी, तौने तू हमरन सबका बोला थी। तोहार छोटकी पतैया दिन भर बैठी रहे, चाहे मोबाइल चलावे, चाहे सोवे, वका नाई देखी पाऊ तू। कहाँ बैठी रहत है? उ टहली नाई करत, तोहरन दुनो जनी टहली करा थी। उ तो रामे जानत है बूढ़ा केतनी टहली करा थी। अबहीं केतना दिन भवा वका आए, छोट मोटी आटे, नई नोसरी बाटे, अबहीं तोहरन दुनो जनी टहलिया कर लेबू त का होई जाए? अरे मोरी माई रे, एक महीना होई गवन का आवत जात, का वे थालियो लोटा धोवे लायक नाई है कि उठ के अपन कोठरियो बहार ली है, वो हम नाई कह सकती। फालतू ना बोले दुनो जनी, बहुत जबान चले लायक तोहरे दुनो जनी के। करे चाहे ना करे हमार छोटकी पता, अबहीं तोहरे दुनो जनी टहल करा। आही रे मोरी मैया, देखत यहाँ बड़की जिज्जी, देखत हूँ जिज्जी, दिन भर छोटकी वही कोठरी मोल्ली रहत है, वलर के दिन भर मोबाइल देखत है दिन भर। लेकिन बुढ़ंचा एक्को दाई ना कहती कि कम से कम आए के अटवा सान दिया करे, हमरे साथ रोटिये बनवाई लिया करे। घबरा ना रे दखिनही, भोगिहैं बुढ़ंचा, एक दिन भोगिहैं। जितने खोपड़िया चढ़ावत ही है ना, उतने एक दिन इनके मुड़वा फोरे। देखबू ना, ई बतिया सही ना निकरी त कहियो। तब्बे त बूढ़ा समझाइन में आए। देखथियो, दिन भर अपने सब एको मिनट बैठी थी ना, एका कहूँ करे के बा, कहूँ ओका करे के बाटे, लेकिन तब बुढ़िया के मुँह टेढ़े रहत है, सोझ रहत नाय। करे दिया बहिनी जेतना कह पावे बुढ़ंचा। हाँ, कहियो अपने सबके समय आए, तब बतावा जाए। अच्छा ला दखिनही, हाली हाली कंडिया पकड़ा, हाली हाली खड़ियाई दी। अरे मोरी माई रे, ई का बा? आधा कोयरवा काटे बा कौनो, अउ आधे छोड़ के भाग गया है। बड़की, ए बड़की, मझिली, अरे ए बड़की, अरे कहाँ मरी गयू नानियो? का बा बूढ़ा, बड़ी जल्दी मरब जियब निहारे लागा थे। वही तो चाहती नहीं आज मरी जाए, तुम्हें फैलहर होई जाए। वही कहाँ रह गई छुलाछन? कवन छुलाछन बूढ़ा? हम छुलाछन होई? बहुत उल्टा सीधा बोला थे हमका। बोले वाला कमवाई करा थू दोनों जनी तो बोला बना। ई बतावा, ई आधा कोयरवा काट लिहू दोनों जनी, आधा हमरी ताई छोड़ के गए है यू? ई तहार माई आई है काटे का? हे बुढ़ंचा, हमका जवन कहे खोए कहियो, हम ठीक सही लियब, लेकिन अगर हमरे अम्मा कुछ कहियो ना तो फिर जान लिया ठीक ना परे, बताए दिया था। बहुत जल्दी तू नैहरे के ऊपर कूद के चढ़ा थी। इनका माई हमार का जनी काव करे आवती है, हरदम माई माई किहे रही है। अच्छा ये बतावा बूढ़ा, का हमरे दुनो मिला है ये घर मा? और केहू तुहैं नाहीं देखात, काहे ना उनसे कहा तू आइके काटे, जौन बैठी रहथिन 24 घंटा कोठरिया मा। हमरे सब आपन हिस्सा काटि लिहे है, आपन हिस्सा कहि दिया आइके काटे। हाँ। भतार काटिउ, अबहीं ओका दुइयो महीना नाय भवा आवत जात, चली वसे कोयर कटुआई। कोहा बूढ़ा, हमसे तो एक्कै महीना के अंदर मा खाना बनवाए डराए, गोबरो पथुआए डराए रहिउ, हो देखा गोहूँ कटावे लइके गए रहिउ खेते। एक्कै महीना मा हमसे घर से बहिरल सारा काम कराए डाए रहिउ। अउ इनका 2 महीना होइगा तबहीं कोयर नाय काटे लायक है। चला हो जीजी, चली अपने सब आपन काम करी, जेकर मन कहे काटे। कहाँ, कहाँ जाती है? सीधे हम दोनों जनी पूरा कोयर काट के तब्बे जायु। अबहीं हमार छोटकी पतोह कुछ न करे। जब ना रहबू तोहरे दुइ जनी तब करे। अच्छा, ई बात बा बूढ़ा। चल रे दखिनाही, चल काट लिया जाए कोयर, तब बताई थी इनके बूढ़ा के। हाँ, काटा हाली हाली, कोयर वोयर काट के जाए समकेरे खाना बनावा। अब हाँ, चाउर पिसवाई देहे, फरा वरा बनाई डारियो, पकौड़ी वकौड़ी छानी लिहो। हमार छोटकी पतोहिया कहत रही कि अम्मा यार तिनची नीका नीक बनवाई दिहो। अरे मोरी मैया रे, वाह वाह वाह, बड़ा ख्याल बाटे छोटकी पतोहिया के। जैसे तो लागत बा छोटकी पतोहिया के बियाह के लाए हैं और हमरे सबका भगाए के लाए हैं बुढ़ंचा। सगरो मान जान वहिन के बाय, हमरे सब तो जैसे माटी माय से आए हैं। हमसे ज्यादा पों पों ना करा दोनों जनी, झटपट टहल करा। काव कही रे दखिनाही, जब से ई छोटकी आई बाटे, तब से तो अपने दोनों मिला कौनो इज्जतिया ही नाहीं न जैसे। सही कहती है बड़की जीजी, ई बुढ़िया तो एकदम अपने सबका इज्जतिया एकदम माटी में मिलाए दिहिस। हाँ? पहले तो तिनची तिनची बुढ़िया कुछ मनती रही, लेकिन जब से ई छोटकी आई गे, तब से तो फुटही आँखी नाई देखी मांगती अपने दोनों जनी का। और जानती है बड़की जीजी, एक ठो बात बताई तुमसे आज। का रे दखिना? अरे जीजी, जेतना ये बुढ़ंचा अपन छोटकी को माना थी, वतना इनका ई एकदम टेउबे नाई करत। भले बहुत अच्छा, हम तो कहित बहुत अच्छा करत है। अरे जीजी, देखियो चाहे तू ना इनका नकुनन चना चबुआए लेहे तो कहियो। तब्बे बूढ़ा समझ में आउबे करे, हाँ, तब्बे आए। अरे जीजी, वका ठसक देख के हमका लागत है जानी। हे दखिनाही, ये सो तो काम ना बने। चल, वो अपने दोनों मिला बिहान भाग चली नइहरे। तब बचे छोटकी, जब अकेले रहिहैं तब तो खाना वाना बनइहैं, तब बूढ़ा के पता चले। अरे बड़की जीजी, नैहरे चली जाबू त कैसे देखबू कि घर में काव हुअत बा? तब काव करा जाए? हम तो कहत हई बड़की जीजी, बैग वैग लइके घर से निखरा जाए, तब के घुमर के फिर आए के वही चटकीला के घरे महकी वही छते बैठा रहा जाए, वहीं से सारी कला देखा जाए बूढ़ा के और उनके छोटकी पतोहिया के, तबे मजा आए। सही कहत है रे दखिनाही, चल हाली हाली कोयरवा काट लिया जाए, फिर निखरा जाए बैग वैग लइके। अरे निकर चला बड़की जीजी, निकर चला हाली हाली, बुढ़िया बाई ना। अरे बहिनी, बुढ़िया नाई ना, लेकिन बुढ़िया के नानी तो हइये है, ये है आवती है। अरे बड़ी जीजी, मझली जीजी, कहाँ जा रही हैं आप लोग? अरे काव बताई रे छोटकी, हमरे नैहरे से फोन आए रहा, हमार माई बहुत परेशानी बा बहिनी, जात है देखै। अच्छा, तो फिर आप अकेले जाओ ना, मझली जीजी क्यों जा रही हैं? अरे भतार काटो, जात है तोहर खटिया निकाले, ये नहीं तो। मझली जीजी, आप मत जाओ, आप रुको, नहीं तो खाना कौन बनाएगा? खाना कौन बनाएगा? से नौकरानी लाग है, इनका खाना बनाए बनाए हो रही। अरे छोटकी, का बताई, हमरे बहिनिया के लड़का भवा बा, अस्पताल में भर्ती बा बेचारी, हमें बहुत जरूरी बा जाए का। अच्छा, ये छोटकी, हमरे सब बहुत जल्दी में हई, और बूढ़ा अइहैं तो बताई देहे। अच्छा, ठीक है, जाओ। बताओ तो, एक साथ दोनों लोग चली जा रही हैं। चलो कोई बात नहीं, अभी तो सासू जी हैं ही। हाँ? अरे कहाँ गई कुली भतार काटी, नक्को देखाती नाई है। पूरा घरा छान मारेन, दुअरवो देखेन, पिछुअरवो देखेन, सरियवो पक्को मिला नाई है, खेतवो नाई गए हैं, कहाँ गई आखिर? मझली, हे बड़की। किसको बुला रही हो सासू जी? अरे छोटकी दुलहिन, कहाँ गए बड़की और मझिलकी कहाँ गए? बड़ी जिज्जी की अम्मा जी की तबीयत बहुत खराब है, वो गई हैं उनको देखने। और मझला जिज्जी की बहन को लड़का हुआ है, वो गई हैं अस्पताल। अरे, ये ऐसे कैसे चली गई दोनों मिली? हमसे एक्को आखर बतउबो नाई की। अरे सासू जी हमसे बोल के गई हैं, बोल रही थी जल्दी में है और सासू जी को बता देना। अच्छा, अरे मोरी माई हो, अब का होए? दू के दोनों चली गई इकट्ठे, अब घर का काम कैसे होए? अच्छा चला, कौनो बात ही नाई ना दुलहिन, आखिर नैहरे दुख बीमार परे त जाइन का परत है, गइन तो गइन, कौनो बात ही नाई ना। अच्छा ये दुलहिन, चला चौका वौका लगाए लिया और बर्तन वर्तन धोए लिया और तिनची समकेरे चूल्हा बार के खाना वाना बनाई डरावा। मैं खाना बनाऊं? हाँ दुलहिन, तू जा खाना बनाई लिया और हम जाई तब गोरुअन का चारा पानी खवाए आई, पानी वानी देखाई दी, सरिया मा के गोबरा ओबरा काढ़ी दी। अरे बहिनी, अपने छोटकी पतोहिया केतना मानी जानी थी। अब्बे हमार पतोहिया खूब नीक नीक बनाए और हमरे दोनों मिला खाब। गई भले चली गई भतार काटी। हाँ, उन्हन का हमार देखे देह बारत है। ये छोटकी पतोह हमरे मन के बा बाई है स्मार्ट। हाँ, यही सबसे ज्यादा मानी जानी थी। अब्बे हमार दुलहिनिया बनाए नीक नीक, अब दोनों मिला खाब चटकुअरे। चला दुलहिन, चला बारा चूल्हा जल्दी से बनावा खूब नीक नीक। हाँ, बढ़िया बढ़िया आइटम बनायो, मस्त। दुइये जनी है, खूब नीक नीक बनाओ, खूब नीक नीक खावा जाए। ओ बुढ़िया, मैं नहीं बना खाना वाना। जाके गाय भैंस को चारा खिलाओ, उसके बाद आओ बर्तन मांजो, चौका लगाओ और बढ़िया मस्त खाना बनाओ मेरे लिए। मैं जा रही हूँ कमरे में, जब खाना बन जाएगा तब मुझे बुला लेना। हाँ? बहुत अच्छा भा, बहुत अच्छा भा। हाँ, लइ लिया बूढ़ा छोटकी पतोहू का सुख। भल खपड़े चढ़ावती रही, अब लिया मजा।